कैसे तू जाना है को नहीं खोदे हैं? खेत बारी तहार सही का, जानब ना के खोदे से, अब खेत तहार आए तो का गाँव वाले आइए खोदे वहीं? हम खोदे ही। हाँ, तो खोदे हा तो ओका बनवाए देना, हम प्रधान के लगे जाब, जान ला। हाँ, जा, प्रधान कह रहे हैं भाई, खड़ंजो जुन कह रहे, ओकरे बाद जो है, वो तक कट गया अपन बोया। अरे प्रधान खड़ंजा बनवाए हैं, तो कहन खोद लो ओका खड़ंजवा। ये राजू ट्रैक्टर एक मना कह देबे, जब आए ट्रैक्टर घुमावत है, कट गया थोड़ा बहुत। ट्रैक्टर ना, कुदारी लाए खोद के गिरा लीन अपने खेते में, ओका खड़ंजा बनवा दिए। आया तब वो बात है, कह दे, बोलते ही जिस राह पर। अरे तो यार भैया, मैं कहा, हाँ। कह दे। ऐसे चबुआवे की है, तो का सोझे बताए ना, इटवा गिराई दे हैं खड़ंजो का। और का जाके देख का बा? चला बहन देख लेता ही ना, तो ऐसे सोझे बताए का झगड़ा करे आई है, चल रहा था। हाँ, तो ओका बांध दिए ना, हम प्रधान के लगे जाब। अच्छा, जा तू चुप मार के अपने घरे। हाँ, हम चला जाता है, लेकिन ओका मेड़ सुबेर तक अगर ना बना रहे ना, तो हम प्रधान के यहाँ पहुँचे, प्रधान लिया क्या बता देते हैं। ना बनवाओ, जा, जौन उखाड़े को उखाड़ लिए, समझे? रोम रोम ना बनवाओ। ना बनवाओ। ए, प्रधान धमकी दे, तुम का करो प्रधान के लिए? रुका बहनी, हम जाते प्रधान के लगे। देखा, हम जाते प्रधान के, हम प्रधान का बहनी लिया के आवत है, ओका खड़ंजा हम दिखाए के रहा। जाते हैं हम बहनी, तो ओका से बताई दे। जा। 1 घंटा में बतावत है ये। जा, जा, जौन उखाड़े को उखाड़ लिए, जा। जब होए तब भगवती गाड़ू प्रधान धमकी देत हन। जाए प्रधान के लिए कहाँ देख का कैले हन। ए हे सुन, कहते जातन प्रधान की दो चार लाठी जमका दे डगरिया में। नहीं, मारा गरिया जिन जाए ते लेके आवे प्रधान ना देख का कैले। नाही जात हन ना, कुछ दे दे तब जनी ही, ना भाई जही अपने बेइज्जती हो कुछ पाए नहीं ना तो सही रहे। अरे डगरिया में दे दे दो चार डंडा इनका। जाए दे, हल्ला झगड़ा जिन करा, जाए दे, लेके आवे प्रधान, देखा का करब। ए, सर, वान बहुत बात रहन, गुस्सा लाग बेर के, काल जाए देते, चार बात बना, तनके मन चपका के मार दी जाए। जाए दे, हल्ला झगड़ा जिन करा, जाए लेके आवे प्रधान के ना, देख ले प्रधान। का प्रधान देख ले, का खंडरी हमार। चला अपन काम करा, जाए लेके आवे प्रधान, देख का करत प्रधान। खड़ंजा, खड़ंजा रंजना ना, हमका भाई, अब अपन जोता, वो मार खेत है, उधर आए धमकी दे, चला। चला भाई, देखा जाए। और प्रधान, जय राम। जय राम। आए कुछ गाँव देश के हाल चाल देखत सुनत है कि नाहीं? कहा थे प्रधान जी फिर खड़ा होते जिता दीजिए। जा यार प्रधान, हम आपन समस्या लेके आए रहे, तू यार आपन समस्या पहले अपने धई झोंके यार। अब की देखे रहा, अब की हमारे प्रधानी मोटो ठोका, ठीक बा? यहाँ गाँव वाले यार प्रधान ठोक धई देता है, हमें और गुजर के आता है, उठो ठोका। भाई ये के गाँव वाले ठोक धई देते? तू यार जौन खड़ंजा बनवाए रहा हूँ, झटकू खेते के लगे यार, वो झटकू खेते के बगले जौन खड़ंजा बनवाए रहा, हमरे दुआरे तक जात रहा ना, हाँ। ओका यार एकदम खोद दिया है, खड़ंजा भसक गवा बाटे, अब गाड़ी घोड़ा ना ले जाए, ले आए एक बार। उहे त हमहू बती कहते, अब की वाला प्रधान जितावा, तब सही करवा दी फिर से। तू यार, हम का बात करता है, तू किथक बात करता है? प्रधानी जीते रहा तो भाई तू कुल कराओ। प्रधानी जीते रहा कराउबा, कोका चल के हमार देखबा। यार, हम अपने झोंके यार, कौन समस्या लेके आए या भैया? अब बस तो बतावत है, जब सुना तब ना, धाई अपने धाई झोंके, अपने धाई झोंके, हमारे को ना सुनते बताओ नहीं भैया, यार। बताओ। जानता है प्रधान? हाँ, बताओ। तो का यार, कब से हम कहत है, जौन झटकू के खेतवा के बगली खड़ंजो हमरे दुआरा वाला जाए वाला बनवाए रहा है। हाँ। ओका यार खोद के अपने खेतवा में गिरा लीने, हमरे घरे जाए के रास्ता ही ना आईने। मतलब जौन झटकू के रोडवा निकाले रहे, तो ओका सब आवे दीजिए। हाँ, हाँ, वही। मतलब खड़ंजा आधा गिरा लीने। ओका चल के देखा यार, ओका समझाए देता, ओका बनाई देते ना, हमरे दुआरे गाड़ी घोड़ा कैसे जाए। चलबा कि कुछ देर में आउबा? कुछ देर में आउबा भाई, हम कौनो काम करता है ने। तब हम जाई? चला भाई, आवत है। चला ठीक बा, हम चलता ही, लेकिन आज जाए, जानता हाँ, हाँ, ना, चला आवत है। ना झगड़ा हो जाए। हाँ, चला ठीक। वो सारन खेते बारे के समस्या लेके आई है, मेहरारू हरारू समस्या न लेके आई। चलिए उन्हन दुनू मिले के झटकुआ के या सतुआ के लड़ा दे और घरा उन्हन कोटोत लेबे करब हम। चली हम अब झटकू कोरी रहबे, फिर सतुओ कोरी रहबे। आज प्रधान आ जा, चपवा देब इनका आज पक्का। बहुत इनका कहिए समझावत है, ना समझत है। हाँ? इतना दिन से कहत है भाई, खेत जिन खोदा हमार, मेड़ जिन खड़ंजा जिन खोदा। सत्तू? का प्रधान आ गया? हाँ, हाँ, आ गए। देखा यार, ये यार, देखा पूरा खोद दिया है खेत। खेत का खड़ंजा खोद दिया है। तो सरवा पूरा हमें लागत ईंटो उटो पूरा बेच ना का निकाल के, अरे, हुआं तक ले बैठवा रे पूरा खड़ंजा। अबे काल हम देखे तो खड़ंजा के ईंटे उखाड़ के वहीं बहावा रहा, आज ईंटे गायब बाटे, वो खड़ंजा ऐसे उखड़ा पूरा दिखात है। देखा प्रधान, हाँ। उनका जाए के समझाए दे बढ़िया से, ना तो अगर हमारी खसके ना तो फिर जान लगे गिरू जाइए का। अरे तू जाता ओका मरता चपकाए के, जौन रात हम देख ली। अरे तो हम जहाँ तक सोचत है कि झगड़ा हल्ला झगड़ा ना होए, प्रधान आ गाँव, तू अगर समझा देबो समझ जाए बात ठीक है। अरे हम तोरी होरी से बाटी ने जाके चपकाए के ओका मारा। ठीक बा, जौन कहा था उहे हो जाए, लेकिन एका खड़ंजो थोड़ा बनवा दिए। अब का करी, हमार खुदे नुकसान का, जब खड़ंजे जान ला पूरे ईंटे निकाल बेच लीन बा। हाँ, तो एका बनवा दिए, ठीक बा, हम देख लेबे। तो बन जाबे करे, जाओ का साथ चपका तुम्हारा। चला ठीक बा, जौन कहा था उहे हो जाए। तो चली सत्तू भाई घरे। हाँ भाई, चला। हाँ, तो चलते हैं। ये सत्तू भाई। का यार प्रधान? कुछ यार खर्चा पानी देबा? क्या यार प्रधान, अभी लूटे खाए तू चालू कर दिए का? अरे यार, 1000-500 दे देना, तोरे ओरी से बाटी यार। पैसा वैसे बा ना यार प्रधान, यार समझा करा, वोट दी तो का पैसा कौड़ी कहाँ से मिले यार, काम धंधा वैसे ना तो चलता। चली घरे। चला और का बता। हमरे देखी कही लागत। लगबे करे कौन ही। तो ई बैठ के हमका रखावा। हाँ? घर में बैठ घर घुरवा करा, सब खोल छाल सब खेत बारी साफ कर लेत हैं, तो का कौनो काम धंधा ना है। ये घूमा मेहरारू रखावा बस, और कुछ काम बा ना है। देखा आजकल मेहरारू भरोसा बा ना है। लकड़ी तूरे जाते हैं तब भाग जाते हैं, बाजार करे जाते हैं तब भाग जाते हैं, मेला हाट भाग जाता है। यहाँ तो रखाव न पता लगा कहूँ भाग जाता, कहाँ पाओ। अब रखाव बैठ के नहीं, मऊ भाग हो जाए खत्म। मेरा तो इतनी विश्वास नहीं कही था। हमें बैठ रखा दिन, चल बैठ छोला। छोला बना, अब आओ काम भाई, अब चला हाली हाली करा, बान्हा चला। जा, बा कुछ लउबा बनवा वनवा, कैसे बैठ के देखत रहबा हमका। बान्हा, बान्हा, चला, जौन छोले हो चल जाए। चला बान्हा का। तोका कहाँ, कहाँ हेरे है? अरे। चार मलवा याद कर तू। ई का भैया, केस मलवा हेरे? अरे कुछ ना, वैसे हम तो दोनों जने बात करते रहे। चुप रहो सारे, चुप रहो, ना मरवाओगे हमका। हाँ, चुप रहो, चुप रहो। का तू सब भुसुर भुसुर कर? अरे हम तो दोनों जने बतियात रहे ना, मतलब पैसों माल, मतलब पैसे हंसी ले वहीं रहे। हम जानत है तार से कौनो बात बा, तब भुसुर भासर होत। कुछ ना हो, पैसे ले वहीं रहे, तब चली भैया। का चल बस ऐसे ही बताए जा। कुछ ना हो गए, पैसो यार है ना। पैसा नहीं, नहीं यार, पैसों के माल मांग जाते। हाँ, हमार तो कोई चलबे करत है। अच्छा, और यार, अब चलता है ने? चल, हम चलते हैं, बाल लेबू कब आबू? कहाँ तू भगाया? अब आज बाटे बड़ा कोनो काम। हाँ, तो जाए दन का, जा तू अपने घरे, मेरा काम चलता है तब ने? चला, चला, हम आवत हैं। चला, आवा, वहीं बाटी। चला, वहीं जाते हैं, खड़ा रहो, आवत हैं। हाँ, चला, ठीक। चला, हम चल। चला, बान्हा। चला, हम बान्ह के ले चलते हैं, तू गावा। बहुत अतुकान हा का आवाज। चला। का बताई सारे माल, कुल सारे चिरई खा लेता है, एको दाना ना रह गए में। जितना दाना होता है कुल चिरई खा लेता है, एको दाना नहीं पावता है, तुम्हारे सही का खा। कुल देखत है, कुल बाल चिरई खा लीने हैं। और सुगरऊ आ जाए रहन, कुल गिरा दीने हैं। अभी जनहरी बाल ओल काटे के परे, एमे लाग बोए परे गन्ना। भात छोला छोला थकाई लिया के पता न कहाँ घसील है, क्या कहाँ चला गए। हमें शंका लागत है भगवती के आड़ा जवन आए रहा, कतहूँ डगरन रोक ले, हम देख पाए ना। पता न कहाँ चला गए, नाहीं देखात है। पता न कहाँ गए है ये धारू, आओ आज मैं बताए।